मीठी फुसुर फुसुर करत हो। हमरे पतोहिया के यहाँ सिखायो भरायो ना, जाने रहो। अरे अम्मा, अतने दिन के बाद हमार सहेली आई ही, तो का हम बोलब बतुआब ना करी? अरे अम्मा, तू शंका जिन करो, बस खाली हाले चाल लेत हन, वैसन कुछ नाहीं बतुआत रहन। हाँ, तो बस खाली हाले चाल लिहो, बस कुछ जिन बतुआयो, नहीं तो ये जुल्पाहा तो जनते ही हम्मे कि हम कवन मियर हन। अरे मोरी माई हो माई, बोलहु बतुआए पे यहाँ पाबंदी लगावत ही बूढ़ा, कैसे तू सहत ही सखी? का करी सखी, बूढ़ा तो जौन झेली से जौन झलते हन। एक जनी हमरा जेठान ही, वो तो आउर लागत है कि मनो हमार सास बनी रहत ही। इनहू से ज्यादा शासन चलावत ही वह हमरे ऊपर। सही सखी, तोहार नर्क से बेहतर जिंदगी सही है। ए है जब मर मिठाई में ताला लगावा जाता तब का? अरे सखी, खाली घर ही बड़ा है, बाकी नेतिया केहू के नाई बड़ा है। हे सखी, एक बात बताई, तुहे पता बा ना, जौने साइड हमार शादी तय भई रही स्कूल में यहाँ, वही साइड हम सब 12 में यहाँ स्कूल में पढ़ा जात रहा। याद बा कि नाय? हाँ, हाँ सखी, याद बा। तुहे याद बा ना सखी, हम कहत रहन वे बहुत गरीब है, यस है, वस है। इहे जान लो सखी, हमार जितना सहेली रही या गाँव देश के सब हमसे कट्टी हुए लागिन ना धीरे धीरे कि गरीबे घर इनके शादी हुअत है। देखा रही हाली हमसे कोई बोलत ना रही, का रे करीबा से बियाह करत हैं, केथू लायक बाय ना आए, ना घर बाय, ना द्वार बाय, का देख के बियाह करत हैं। यहाँ तक के तो रिंकिया, पिंकिया, सलोनिया, एक्कहु मिली हमसे नाई बोलत रही, कुल हमसे बोले चाल बंद कर दिहिन ना। कुल मिली बहिनी हमसे बोलब बंद कर दिया ही, का रे इनसे बियाह करत ही, करे ठहू सेती, करे ठहू सेती। वैसे भी हमें कहा कि अपने स्टेज के नाय रह गए नहीं आए, गरीबे घरे शादी होत है इनका, अब इनसे रिश्ता नाता खत्म कर दियो, अपने सबके लेवल के नाय। अरे यहाँ तक हमार नंबर सब ब्लॉक कर दी ना, केहू हमसे बातें करे नाय राजी रही। आ जाओ सखी, अपने सबके करमो खराब बाय। अरे करमवा काहे खराब बाय सखी? भले हमार आदमी गरीब है, लेकिन उनका दिल बहुत बड़ा है, हमें बहुत प्यार सम्मान करत है, हमें बहुत मानत जानत है सखी, बहुत खुश रखत है हमें। हम अपने जिंदगी में बहुत खुश हन। और जानी सखी, हमार सास ससुर इतना अच्छा है कि हमें इतनी आजादी दिया है, कौनो चीज के हमें दुख तकलीफ है ही नहीं। हमें अपने बिटिया खान समझत है हमार सास ससुर। घर के मीरा मलकिन सब कुछ हम्मे बनाए ही हमार सास ससुर। अरे जहाँ तक पैसा कौड़ी सब कुछ हम्मे दिहे घरे उठावे। पहले दुलहिन तू धरा। अब हम चाहे जहाँ आई, चाहे जहाँ जाई, कौनो हमार सास ससुर रोक टोक ना लगावत हैं। तोहरे हियाँ सखी तो मर मिठाई में ताला लगावल बाय, अब हमरे हुआँ तो तिजोरी के चाबी हमरे पास रहत है। काव करी सखी, हमार तो किस्मतिये खराब बाय। यह जान लो सखी, भले हम गरीबे घरे हन, लेकिन अपने घरे हम पूजी जाई थे, पूजी। आवे लागन है तोरे हियाँ, तोरे जीजा से कह दाई कहन है कि हम जाई थे अपने सहेली हियाँ, आ चली जाई। कहिन जाओ, जाओ, और लेट लपेट हो जाई तब ना आयो, रुक जायो। हाँ, ठंडी का दिन हो ना, ठंडी वंडी लग जाई। काकी, तुमसे हमें 5 साल से कोनो कांटेक्ट ही नाहीं रहा, कोनो बातें चीत नाहीं होत रहा। तब भी एक्को दाई मना नाहीं करिन कि नाहीं, नाहीं जाए है। यहौ नाहीं पूछिन कि कवन सहेली, के सहेली, कुछ भी नाहीं पूछिन कि अभी तक के नाहीं रही तो अब अचानक कहाँ से आई गई। आजकल के जमाना में यहाँ कोई इतना विश्वास नाहीं करत है, लेकिन वह हमरे ऊपर बहुत विश्वास करत है। अब तू सोच सकत ही सहेली कि हमार कतना आजादी बाय हम्मे। अब तू धनपति देख के शादी कइ लिहू कि अमीर बाय, धन दौलत बाय, तो कतना घुट घुट के जिंदगी जियत हू। पैसा वाले घर मा बियाह कइ लिहू है, तोहार जिंदगी एकदम से नरक से बदतर बाय सहेली, नरक से बदतर बाय। ना तू अपने मन से कौनो चीज खाए के पाओ, ना अपने मन से कौनो चीज पहरे के पाओ, ना अपने तू मन से कुछ बोल पाओ, ना अपने मन से तू कुछ कह पाओ। जब तोहरे पास असनो आजादी नाई बाय, कि तू कोही सेती ना फोने से बतुआए पावो, ना तोहरे पास फोन बाय। तब अब हम और का कही कि तू कौन जिंदगी जियत हो? काव करी सखी, दहेजक ताई हमेशा बूढ़ा बोला करत ही। तब तहार मम्मी पापा दहेज नाय दिए रही का? अरे सहेली, काव कही, 10 लाख मांगिन ना हा बूढ़ा, तो 5 लाख दिहे रही मम्मी पापा, मने 5 लाख दिहिन ना हा दहेजवा, और 5 लाख बाकी रहा, वही के ताई तो सतावत ही हमें बूढ़ा, वही के हर घड़ी घड़ी बोली मारत ही। अहे सखी हे, जौन बहिरवा गड़िया खड़ी ही, ऊ केकर होए? ऊ तोहार होए? नाही सखी नाही, ऊ हमार नाय होए, ऊ हमरे जेठानी जी के होए। अच्छा, तब भाई तो उनका इतना इज्जतिया बाई घरा मइहाँ। तब भाई तोहार कौनो वैल्यू नाय बाय, तोहार कौनो इज्जतिये नाय होत है सखी। सब कुछ सही सुर के रहत है। अच्छा हे सखी हे, ई कमरवा तोहार बाय, बड़ा सुंदर लागत है। नाही सखी, ई कमरवा हमार नाय बाय, ई हमरे जेठानी के बाय। पहिले ई हमरे रहत रहा, लेकिन अब हमार जेठानी रहे लागिन। तब सखी, तोहार कमरवा कहाँ बाय? ए सखी हे, वाऊ जौन देखात ना है वैसी, आई है तो वैसे कल रहा, वही हमार कमरवा बाय। अरे सखी, तो वही कमरवा में तो भैंस बांधी बाय, तो तोहार कमरवा कैसी बाय? अरे सखी, एक ओरिया भैंसिए रहत ही, और एक ओरिया हमार खटिया पड़ा बाय, वही मइहाँ हमहू लेट जाइत है। का? वही रही तो सखी हम। अरे बप्पा रे बप्पा, अरे सखी, अतना बड़ा तोहार घर दुआर बाटे, और तू वही भैंसिया वाले में रहत है। हम तो जानी कि तोहार कमरा यहै बाय। अतना बड़ा तोहार घर बना बाय, तीन तल्ला का पक्का मकान बाय, तब तू यमहन कुल मा नाई रहत हयू, वही सरिया में रहत बायू, घरिया मइहाँ, जहाँ भैंसिया रहत हई। का करी सखी, ई सब हमरे माई बाबू के दियल हुए, ई बेडा, ई सोफा, कुर्सी, मेज, सब कुछ हमरे बाय। लेकिन जब से वह परदेस चला गए हैं, तब से हमें एक ठो खटिया, एक ठो गद्दा रजाई दे रहीनी, और वही घारी मइहाँ भैंसिन के घर मा रहित है हम, हमें ढकियल दिहिन ही, आ ई सब हमरे जेठानी दे दिहिन ही। अब सखी तू रही तो तुहे लेके चली आए हिया, तो हले दिहिन घरम, नाहीं तो हम्मे हिया हलही नाहीं दियत ही घरम हिया। हमार जेठानी रहे को तो रहत ही नाहीं, ताला मारे रहत ही। हमरे जेठानी के कमरा खूब नीक बाय, उनहू के है जौन रहत रही, वो हइये है। कहियो यमहन रहत ही, कहियो वमहन रहत ही। अब दोनों तो जेठानिन के हुए। आई भगतिउ सखी, कवन जिंदगी तू जियत हू, कैसे तू रह लियत हू वमहन? कतना मच्छर वच्छर वमहन लागत होइहैं, तुहे तो रतिया भर में नोच ढारत होइहैं। कैसे कैसे तू सोए पावत होबो सखी? अरे सखी, अब काव करी, दिना भर थकी रहित है, जाइत है तैसे सोए जाइत है, हमें कुछ पता ही नाहीं चलत है। जाओ सखी, काहे कहिया तू अतना सहत है? और सबसे बड़ी बात तो ई बाय कि जितने तू सहत है, उतने तुम्हें परेशान करत हैं सब लोग। कतना खूबसूरत रहिउ पहिले, तोहरे आगे तो सब लड़किये फेल रही, लेकिन तू आपन देखत हू कैसन हुलिया कैली है। तो सखी, अपने मम्मी पापा से सब काहे नहीं बतावती हू, काहे नहीं कहते हू तू, काहे इतना सबर करत हू सखी? अब का करी सखी, सब तो सोचे विचारे के रहत है। अतना अतना रुपया पैसा लगाए के हमार मम्मी पापा शादी ब्याह करिन, अब सब कुछ कहबे करी, मान लीन छुट्टी छुट्टा हो जाए, तो फिर हमार मम्मी पापा अतना रुपया कहाँ से पइहें, कहाँ हमार दूसर शादी ब्याह करिहें? और कोई बिटियन कहिया अपने घरे जिंदगी भर थोड़े ना बैठाए रहत है। यह कुल सोच के सखी हम कुछ नाई कहित है। अब कौनो बे जिंदगी हिये बिताइब, का करब? अब मान लेन सखी, सब कुछ एक तरफ रख के बोलू देई, तो का वो लोग हमार बतिया विश्वास करिहैं? ये लोग अतना अच्छे से हमरे मम्मी पापा से बात करत हैं कि उन्हें लोग का लगबे नाई करी कि हम सब सही कहित है, सब कुछ उन्हें लोग का झूठे लागी। तो यही सब सोच के सखी हम कुछ नाई कहित है। हाँ सखी, उ तो हइये है। जगदीश अंकल कतना परेशान रहे तोरे शादी के वक्त केहसे केहसे नाई कर्जा लइके तब तोहार शादी करिन ही। इहे जान लेव कि अपने औकात से ज्यादा तोहरे शादी मइहाँ सब कुछ दिहिन लिहिन, ताकि तू अपने ससुराल जाए के खुश रहो। फिर भी तुहैं हियाँ कौनो खुशी नाई मिलत है सखी। समझ लो अंकल जी के सारा दिहा लिहा पानी है। का करे, बेटियन के तो मजबूरी बाय कि चाहे जितना ससुराल में कष्ट पड़े, सब कुछ बिटिया सहत रहत ही, अपने बाप महतारी से नाई बतावत ही, ताकि मम्मी पापा के यहाँ कोनो दुख तकलीफ ना पड़े। जब बहुत ज्यादा अत होइ जात है, तब भी बतावत हई। देखो सखी, हम तोहरे साथे हन, लेकिन हमरे साथे रहे से तोहर कुछ नहीं होए है। तू पहिले अपना मजबूत हो, अपना इनसे सबसे लड़े के क्षमता रखो, अपने अंदर ताकत रखो, तो कुछ होबो करे। अगर हम तोहार साथ अकेले देबे करी और तू कुछ भी ना बोलो, तो तोहार कुछ भी नहीं सही होए है। तू अपने अंदर कॉन्फिडेंस लाओ, इनसे सबसे लड़े के लिए ताकत लेके आओ, तब सब सही हो जाई। हे सखी, ई सब कभो ना सही होई। हम उतना दिन से सोचित है कि अब सही हो जाई, अब सही हो जाई, लेकिन ना, जैसे के तैसे रहत है। ये लोग कभो ना सुधरिहैं। नाय सही होत बाय सखी, तो एमहन तोहार गलती बाय, तोहार कमजोरी बाय, यही से नाय सही होत बाय। तू कमजोर हो, इनसे सबसे लड़ नाय पावत हो, यही से कुछ भी नाय सही होत है। जौने दिन तू अपने अंदर हिम्मत लेबो, हिम्मत से खड़ी होबो, वह दिन अगर ना सब कुछ बदल जाए सखी, तो तू हम्मे कहो। अतना पढ़ी लिखे हू, तबो अतना दब्बू भई। अरे तू पढ़े लिखे पागल बनी हू, पढ़े लिखे पागल। हिम्मत बांधो हिम्मत, तब सब कुछ बदल जाई, ऐसे ना कुछ भी बदल जाई। अरे पढ़े लिखे में इतना तेज रही, इतना टैलेंटेड रही, तो सब कुछ कहाँ गवा सखी? कुछ तो दिखावा। तू इतना पढ़े लिखे हू, तू अपने पैर पर खड़ी हो जा सखी, अपने पैर पर। यहाँ जिस दिन तू अपने पैर पर अपने खड़ी हो जाबो, वही दिन सब तोहार पैर के धूल चटिहैं, पैर के धूल। हाँ, अपने अंदर कॉन्फिडेंस लाओ, हाँ, कुछ कह के दिखाओ। ऐसे सबके लात मुक्का सही के बर्दाश्त कह के ना रहो, कुछ बनो। अब आपन जिंदगी जियो। ये सब तो सहेली तू ठीक है कहा थी, लेकिन हमरे घरे वाले मनबे न करिहैं, कुछ हमें कही न दिहैं। अरे, जब डराबो तो कुछ ना कह पाबो। रहे दो, चली हम अपने घरे, हम झूठे तो समझाई थे, बौड़ही हम पकाई थे। अरे नाही सखी, ऐसे कैसे चली जाबो? अब रात भर रुको, तब बिहान का जायो। नाही सखी, अब हम रुक न पइबे। अतना तकलीफ में तुहें देख के हमें अच्छा नाही लागत बा। अब हम जाइत है। हम यही चाहित है सखी, तू अपने आप का बदला। बताओ, हम आवत रहन तो कतना खुशी रहन कि जाइत है अपने सहेली से मिले भेटाए, और हमें ई पता ही नाय कि हमार सहेली हियाँ कैसन जिंदगी जियत बाय, कतना कष्ट में रहत हई। अब आजकल सहेली तो सब ऑनलाइन जमाना है, कुछ ना करा तो यूट्यूब पे यहाँ गाने पिक्चर बनावा, अतना नीक नीक तू गाना गाय लेते तो रहन चलत है, तो एक दिन वही से तू पैसा कमाए लगबो। सोचत रहन कि हमार तो गरीबे घरे शादी बियाह भय है, तवन हम इतना खुश हन, तो हमार सहेली कितना खुश होई है, उनका तो अमीरे घरे बियाह भा है, लेकिन तोहार तो कीड़ो मकोड़ा से बेहतर जिंदगी बाय, उतना इज्जत सम्मान तोहे नाय मिलत है। तोहे रहाई के लिए तो तोहार बूढ़ा घारी दीनी घारी, तू घारी में रहत हियो। ना तोहे खाए के आजादी, ना तोहे पहिरे के आजादी, ना तोहे रहे के आजादी। आजादी बाय तो सब कुछ तोरे जेठानी के यहाँ बाय। तोहरे ऊपर तो सबके शासन बाय, शासन। अरे सखी, तू इंसान हो, इंसान, जानवर थोड़ी ना हो, जौन तू इतना सब कुछ सहत हो। और तोहरे अंदर कौन कमी बाय? कौन चीज की कमी है का? कि तोहार हाथ गोड़ नाय काम करत बाय, कि तोहार दिमाग नाय सही बाय? सब कुछ तो सही बाय। अतना अच्छा शरीर बाय, कतना गोरहा गोरहा, कतना सुंदर बाय तू, तो अपने आप का काहे नाय मजबूत बनावत हो? काहे सबके सहत हो लात मुक्का? सही कहत हो सखी, ई जिंदगी जियत जियत ना हमहू परेशान होइ गए हैं। अब जैसे तू कहत हो वैसे हम करबे। हाँ सखी, और सुना, जब तक तू अपने मिशन मा कामयाब ना होबो, तब तक तोहार घर छोड़ के हम जाबो ना करब, तोहार फुल सपोर्ट करब सखी। ठीक बा सखी। चला सखी, ठीक बा। जौने मइहाँ तू रहत बाय, वही हमहू रह लेबे। अब का करबे करबे। मंथरा, ओ मंथरा, कहाँ ही महारानी सुपट्टाही जुल्फाही, कहाँ ही? ए मंथरा, कहाँ हई महारानी? चुल्हिया में घुसर के बैठी हई। निकलत हई कि नाई सुपुट्टाहा, जुल्फाहा? अरे मोरी माई, जानो निकरी उत, लागत है कौनो बिली उली में घुसरी गई रहा। हले लिया, लेके जाओ कुल कपड़वा धोए हारो। ओहो दीदी, ई कपड़वा तो तोहार, तोहरे हस्बैंड जी के और तोहरे लड़कवन के हुए, तो हम काहे धोए ढारी? अच्छा, तो ई हमरे लड़कवन के हुए तो का हम धोइबे? ये से तुसे कोई मतलब बा? ले जाओ, तुम्हें धोए बा, धो, साफ करो, फैलाओ। अच्छा, ई बताओ दीदी, का तू आपन, अपने हस्बैंड जी के और अपने लड़कन के कपड़ा नाई धोए सकती हो? तोरे हाथे गोड़े में ताकत नाई बा? तोरे हाथे गोड़े में जंग लाग गए कि कोढ़ियाई गई है? अरे मोरे माई रे माई, अरे मोरे बप्पा, इनके बोले देखो रे दादा। बोली बोले जान गइनिया। अच्छा, तोहार सखी आई गई, तो तोहार जबनिया जाम गई का? कैसे सखी के आए जबनिया जाम गा? हमरे जबनिया रहा पहिले से। का हमार सखी जबनिया हमार लेके चली गई रही, जवन आइन तो जाम गवा? रह जा, अब्बे अम्मा के बुलाए लिहा आई थे, रह जा। बताई थे उनसे तोहार जबान कैसे कतर कतर चले लाग। अब का अम्मा के बुला लेके अइबो? अम्मा के बुला लेके अइबो तो का डराए जाबे का? जतने अधिकार तोहार यही घरा पा बाय, उतने अधिकार हमरो यही घरा पा बाय। तुहू शादी कई के आए हो, हमहू शादी कई के आए हैं, जानिब कि ना जेठानी जी? अरे मोरी माई हो माई, अरे मोरे बप्पा, ई दशा देखो दादा, इनका ई दशा देखो, कैसे इनका जबान कतर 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 निये सब चलत है। अब तो हम्मा कइहाँ जरूरे बतावे के बाय, जवन तोहारी प्याहा बाय ना, अब्बे निकली जाए, अब अम्मा के बताई हम, जरूरे बतावे के पड़ी। हाँ, हाँ, जा, बतावा। जा, जा, बला लेके आओ। डराइत नाई है, कौनो डर नाई परा है। आ जवन ये झोवा कपड़ा भर के जात है ना धई के, एका लेके जा, धोवा। तोहार नौकरानी नाई बानी जवन हम धइबे। ले जा, धोवा सफावा। वाह सखी वाह, ई तो तोहार पहिला कदम होए। देखियो, बोली तो के छनछनाई भागिन। हाँ सखी, बोलती बंद होई गई उनके। एक्के बारी हमरे बोलते। यही तो सखी हम कहत रहन कि आपन चुप्पी छोड़ा और कुछ बोला। चलो सखी, ऑल the best. यह देखो, बूढ़ा के आइ के पड़ोसिन के घरे बैठी छाटत हई। ए अम्मा हे। का हुए बड़की दुलहिन, ई कपड़वा लिहा कहाँ जात हई? कहाँ लिहा कहाँ जाइत है? गए रहन छोटका कइहाँ दिए कि ले जाओ कपड़वा धोए दियो। काती जवन जवाब दीन हम्मे, काती हम नाई धोइब। ले जाओ धोती नाई, तोरे हाथ गोड़ नाई बाय। तब चली हम धोई, जवन हमसे बतावे आयु है, जाए के धोई लियो। लागत है यस कहे बूढ़ा के समझ मा ना आई। बतिया ई नाई बा अम्मा, हम कहन धोवे कहिया, तब जनती हूँ का कहत ही, काती तोहार और तोरे बूढ़ा के का हम नौकरानी भाई, जवन चली कपड़ा धोई। का कहियो, अतनी उनका हिम्मत, ऐसे में हमका कह दिहिन। चलित है, यही लागे बताई था उन्हें नानी कइहाँ। अबहिन के बूढ़ा आइन ताव मइहाँ। चल बताई था उन्हें। अरे जनती नाही, जब से उनका मोटकी सहेलिया आई रही, तब से ओकरे बोली निकरे लाग है, तब से। ई कहा थी अम्मा, अरे हम कहन हमार कपड़ा या धोए दियो, कहती कि हम काहे धोई तोहार कपड़ा, तू ले जा अपने बूते धोवो। धाना ठुनकई पिया समनवा तनी कहनवा मानो ना। धाना ठुनकई पिया समनवा तनी कहनवा मानो ना। तनी कहनवा मानो ना, तनी कहनवा मानो ना। वाह वाह मैम, बहुत सही, बहुत सुंदर। ये समझ लीजिए मैम कि अगर एक बार आपका सिलेक्शन हो गया तो फिर आपका परफॉर्मेंस अच्छा रहा तो आपका देश में ही नहीं, विदेश में भी नाम होगा। आपका गला बहुत अच्छा चल रहा है। ठीक है सर, कल हम आपके ऑफिस जरूर आएंगे। ठीक है मैम, हम चलते हैं। आप बहुत अच्छा गाती हैं, आपका गला बहुत अच्छा है। कल आप ऑफिस में आइए और अपना नाम लिखाइए। आप बहुत आगे तक जा सकती हैं, ऐसे कोशिश करते रहना। अरे मैया रे मैया, अरे बप्पा रे बप्पा, कवन रहा दहिजरा पूत, कौन से बतवात रहे रे, कवन रहा? अरे अम्मा, कोही रहा, हमरे गउँवे के रहा। अच्छा, तो तोहरे गउँवा के जितना मनई रही है, ई सबसे तू ऐसे बोलत बतवात रहबो? अरे तो का भा अम्मा, बात कइली हन तो, कोई हम्मे पटाए थोड़े लेत बाय। कवन भरोसा तोर, भागिन जा लइके कौनो कइहाँ तो। अरे अम्मा, ऐसे कैसे भाग जाबे हम? तू तो गजब बात करत हयू। काहे ना भाग जइबो तू? बेटवा हमार परदेस बाय, अउ तू ऐसे दूसरे दूसरे के बतुआबो अउ कहूँ लइके फरारे हो जाबो, तो का करबे हम? मने जब से तोहार सहेली आई गई, तब से तू ऐसे चाहे जैसे बोलबो बतुआबो, बौराई गई है का? अउ काहे नहीं कपड़वा धोयू, ई बताओ हम। अरे अम्मा, जिज्जी के आदमी के कपड़ा होए, जिज्जी के लड़कन के कपड़ा होए, उनके कपड़ा होए, तो वह नाई धोए सकतीन का? अरे, अतना दिन से धोती रह्यू, कहियो नाई मिनहा कर्यू, तो आज कहत है उन्हीं धोए ले, काहे धोए लिए हुए? अरे अम्मा, उनके सबके कपड़ा होए, उनके बच्चन के कपड़ा होए, तो वह धोए दिए तो का होई जाई? काहे ना धोए दिए? काहे धोवे वही? वही कपड़ा धोए वाली देखात है तू का? काहे धोवे कपड़ा? तो का हम कपड़ा धोए वाली देखाई थे तुहे? काहे धोई हमही? तो काहे धोई दी हम? तुहे कपड़ा धोए वाली देखाई थे हम? उनहु यही घर के पतोह हुए, हमहू यही घर के पतोह हुई।